बाप रे बाप, हथवे जर जात बाटे। ए अम्मा, खाना बना? नाही गुठला, बनते बाटे। ए अम्मा, जल्दी से खाना बना, हमें कॉलेज के लिए लेट होत बाटे, हमार टिफिनिया पैक कर दो, ठीक है? हाँ ठीक बाटे, पैक कर दिया बा। ए अम्मा, एक बात कही? हाँ का गुठला, का कहत है? अम्मा, भैया लोग के शादी ना कर दिया था, तो अकेले रोज कितना खाना बनाइबे? हमेशा बनाते सजा सुबरवा। अच्छा ठीक है अम्मा, हम चली थे। वैसे गुठली तो आइडिया बहुत अच्छा दिहिस है, ला अपने सहेली के लगा फोनवा करी, देखी कौनो लड़की उड़की देखे। Hello, hello, hello. हाँ सखी, और बताओ हाल चाल, तू कुल ठीक बाटे? हाँ हाँ सखी, कुल ठीक बाटे। का बात है सखी, बहुत दिन बाद फोन करी, कोनो काम है का हमसे? का बताई सखी, तू ही तो नाई फोनवा करती, वजन में करत ही, इतना काम रहत है हमें, अब फुर्सत नाई मिलत है, ई नाते नाई कह पावत तोहरे लगा फोनवा। और बताओ सखी, तोहरे पतोहिया उतोहिया कैसे हईन? हाँ हाँ सखी, पतोहिया उतोहिया कुल भले हईन। हाँ, पतोहिया तो एको काम नाई करे दियत है हमें। हाँ, राम जाने कहत है। सही बात है सखी हो। आ ये सखी, हमरो बनवारी बेटवा खातिर एक आध लड़की देखत हुआ। का कहत है उ? अरे काहे नहीं, काहे नहीं सखी, बिल्कुल खोजब। हमरे नजर में एक लड़की हइयो बाटे, बताओ कहो तो बात चलाई है। हाँ हाँ चलाए दे सखी, चलाए दे हो। वैसे अपने घर में और अपने बेटवटन से पूछे हो सखी हो कि नहीं, बाद में से बात हाँ होइ जाए तो तोहरे लिए ना होइ जाए। अरे तू ओके टेंशन ना लिया, हमरे घर के तरफ से एकदम हाँ बात है। हाँ, से तू लड़किन वालन के बात करे हो। हाँ तब ठीक है सखी, रखी थे। हाँ बाय बाय बाय। चलो दादा, अब हमारा पतोहिया आई दादा, ऐसी ज्यादा हमें और का चाही? बस हमार पतोहिया हमें घर के तो ख्याल रखे जाने और घर के पूरा काम करे और हमरे लोग के दुई टाइम खाना बना के दे दे, और हमें का चाही? भगवान के कृपा से ये होइ जाए बस, और कुछ नहीं हमें चाहिए। जैसे हमरे सखी पतोह है, वैसे हम लोग पतोह मिल जात तो हम गंगा नहाए लेती ना। चला तो खाना होइ गया बाटे, बनवारी पापो दे देती, बनवारियो दे देती और झिनको दे दिया था। हाँ, तीनों लोग खाए ले। हाँ, वही बहाना पूछ लिया बने लोग से। अये अम्मा, लउतू खनवा खाए लेती न, कब से भूख लाग बाटे। आ लावत है बनवारी बेटवा, का थोड़ा सबर कइ लियो। आ दुइये हाथ बाटे बनवारी बेटवा, 10 हाथ नाय बाटे, जौन जल्दी जल्दी हर हर कुल कमवा करी ली। हाँ, थोड़ा सबर करा सीख लियो, हाँ, नहीं तो शादी कइ लियो। हाँ, आ शादी कइ लेबो तो तहार मेहरारू लायक खाना दी दरिया दरिया गरमा गरम बनाए के, हाँ, तब खायो। का अम्मा, तू हमेशा शादी शादी कइ लियो, हाँ, नहीं तो। काहे, जिंदगिया भर हम ही बनाए खियाई? शादी बियाह ताई लोग नाई करबे का? हाँ, मने हमार पीठ वैसे दर्द होता, कैसे कैसे कुछ ना कुछ बनाई थे। हाँ, पतोह आ जाई, उ बनाए खियाई, पूरा घर के जिम्मेदारी उठाई ली। हाँ, बनवारी बेटा, तोहरे खातिर एक ठो लड़की हम पसंद करे हई। हाँ, वही से तोहर शादी करवाए बा। नहीं, हम लव मैरिज शादी करब, अरेंज मैरिज नाई करब हम। हम कहत ही ना, हम एक लड़की पसंद करे, वही सदिया होई तो वही से होई, ठीक बाटे? हाँ, हम अपने पसंद के लड़की से शादी करब, तोहरे पसंद के नाई है। समझाए ले बनवारी के पापा, हाँ, बनवारी के। हाँ, शादी होई तो हमरे पसंद के लड़की से होई, नहीं तो होबे ना करी, बस बताए देत ही। हाँ, अरेंज मैरिज शादी हुई तो अरेंज मैरिज, हम नहीं जानते का लव मैरिज शादी दिया हुआ तो लड़का लड़कियाँ कैसे होती ना, मने अपन इन्हन आते ही घर तूड़े लागत ही ना, अलगी अलगा हुए लागत ही, सास ससुर के कदर नहीं करती ना, वरना है। एक तो बात हमरा सुन लो बनवारी बेटा, शादी होई तो होई, अरेंज मैरिज होई, हाँ, नहीं तो नहीं होई, बस। हाँ, हम जाते हैं यहाँ से। अब बनवारी बेटा मान नाई जानते, जनबे तो करत है तोहर माई केतना जिद्दी है यहाँ। ठीक है बाबू, इतना कहती तो मान जाइत है। अरे धीरे धीरे पाँव धरो दुल्हनिया, बाजे ना पायलिया। अरे धीरे धीरे पाँव धरो दुल्हनिया, बाजे ना पायलिया, बाजे ना पायलिया। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया। आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया धीरे धीरे। आओ, आओ दुलहिन, अब कुल होइ गए, अब चलो अंदर चला, ठीक है? थक गया होबू, जाओ आराम कर लिया। हाँ, ए गुठला, भाभी के जाओ, उनका रूम दिखाई दे दो। ठीक है अम्मा, जात है। चलो भाभी। चलिए ननद जी, चलिए। आओ, भाभी, आओ। लागत है कि दुलहिन नहा धो के फिर सोई गई है। ये दुलहिन है, दुलहिन हो, उठ जाओ, सुबह होई गया दुलहिन। क्या है, कौन चिल्ला रहा है मेरे ऊपर से इतना देर से? इतना तेज नींद लगी है, थक गई हूँ मैं, सोने भी नहीं देते कोई। कौन है चिल्लाए जा रहा है? अरे दुलहिन, हम होई, तोहर सास। क्या है मम्मी जी, इतनी अच्छी नींद लग रही थी, पूरा आकर नींद मेरा खराब कर दिया आपने। इतना अच्छा नींद लग रही थी मुझको, 2-3 दिन से शादी का थकावट था मम्मी जी, इतना नींद लग रही थी कि आँख ही नहीं खुली। आप तो आकर और ही मेरा नींद खराब कर दिया। अरे दुलहिन, हम तो तुहें जगाए, अरे ना तोहर पहली रसोई हो दुलहिन हो। क्या है मम्मी जी पहली रसोई, आपको पता नहीं इतना थक गई हूँ मैं, पहले खाना बनाऊंगी, चलूंगी सभी लोगों के लिए। अरे भौजी, अरे थका ना उतरा बाटे का अबहिन तक? आ चल तू चाय बना दे, तू नाश्ता बना दे, तू अपन पहले रसोई कर ले तू, हाँ? क्या है ननद जी आपका भी? आके नींद खराब कर दी दोनों के दोनों एकदम। हाँ, बुरबके हैं एकदम में दोनों लोग। वही मुझसे क्या है, जाकर चाय पीती हूँ, अब उठी गई हूँ जब। चाय मेरा लेकर आओ जल्दी से। मम्मी, ई कैसन बहू लई आए हो जौन अपने ना पहले रसोई करत है, ऊपर से हमरे ही लोग से चाय मांगत है। का करी बिटिया, हमें का पता रही कौन में निकली हमार पतोहिया दादा, हमार तो करम फूट गया दादा ई। चाय, चाय। अरे मोरी मैया, हम तो बर्बाद हो गए का लइके आके दादा। आजाद बिटिया रानी हो जा, दैया चाहिए नहीं तो राम जाने पहाड़ो उठा ली अपना कपड़ा दे दई। मम्मी, तुम्हें बने को ओकर नौकरानी तो बनो, ठीक है? हम नाई जाब दियो चाय, हाँ, कहू का, हाँ। हेलो दुल्हन, पी ला चहिया। ई का बे बनवारी कम्मा हो, तू ना चहिया पिए तो दुल्हन काहे पहिले पिए लागे चहिया? हमरो लोग का नाई दीहू। चलो दुल्हन, तू खटिया पर से उतरो, हमरे लोग के लाओ चाय पी। नहीं, नहीं, आप क्या कह रहे हो? हम नहीं उतरेंगे यहाँ से, ठीक है? हमें क्यों चाय दूँ? आप लोग की नौकरानी नहीं हूँ मैं, बहू रानी हूँ, ठीक है? मैं चाय नहीं किसी को दूंगी लाकर, जिसे पीना हो जाकर ले ले। मैं किसी से मंगा ले, मैं क्यों उतरूँ खटिया पर से? मैं बैठूंगी यहीं पर, चाय पीऊंगी बस। का भय अम्मा, खनवा तैयार बाटे? नाही बेटवा, अभी नहीं तैयार बाटे, बस होत बाटे। का बेटवा, अपने मेहरारू समझाई दियो, कह दियो चले खाना बनावे, तोहरे खातिर लंच देर होत बाटे, ऑफिस जाए खातिर है। अम्मा, हमसे ना कहो, ठीक बाटे? ये चाहे जौन करे, हमसे ना मतलब बाटे, हाँ? जब तोहसे कहत रहन हमार लव मैरिज शादी करो, अरेंज मैरिज ना करो, लेकिन तू मानियो नाई हमार ना, अब भुगतो अरेंज मैरिज शादी कइके अपने पसंद के बहू लाए के, हाँ। हम जात हई, अब हमें खानवा ना खाए के बाटे, हम ऑफिस में खाई लियब। चलो बनवारी का बा, तुहूँ चलो चाय दे दिए था ई। 10 साल बाद। या अम्मा, अम्मा, या अम्मा, यहाँ आओ तू। या अम्मा, देखो तोहार दूसर पतोह आइ गए, हाँ, हम मतलब मेरे शादी कइके आइ गए इनसे। का? या अम्मा, इनके घर प्रवेश कर दियो अम्मा खुशी खुशी, हाँ, ये हमार पत्नी हो अब। अगर जी तू इनके घर प्रवेश नाई करबू, तो हम जात है इनके लइके कहूँ और रहबे। नाही बेटा, ई कुल ख्याल ना ला दिमाग में, करत आई बाबू, लेकिन कहूँ हमरे लोग के छोड़ के ना जायो, अलगे रहा भैया। ए गुठला जा, आरती वाला थरी वाला या बहनी। हले अम्मा थरिया। होई गे घर प्रवेश, आओ दुल्हन अंदर आओ। जाओ आराम कर लो, थक गए होबू। मम्मी जी, आप यहाँ क्या कर रही हो? आप खाना खाने क्यों नहीं आई? लीजिए, आपका खाना मैं ही ले आई आपके पास। अरे दुल्हन, अबहिन कलिया तू जींस टॉप पहने रहू, और आज साड़ी कैसे पहनलू दुल्हन? ई खनवा तू ही बनाऊ है सही में? हाँ, हाँ, मम्मी जी, ये खाना मैं ही बनाई हूँ, तुम पूछने वाली कौन बात है? और क्या है ना, झिनकू जी से पूछी थी मम्मी जी को क्या पसंद है, तो मम्मी वो बताए थे कि मम्मी जी को ना बहुत ज्यादा साड़ी पहनने वाली बहू अच्छी लगती है, इसीलिए मैंने साड़ी पहना लिया आपके लिए। सही में दुल्हन? हाँ मम्मी जी। जितना सोचे रहन कि लव मैरिज वाली पतोहिया खराब होतिन, खराब होतिन, लेकिन वैसे होतिन नाई। एक आध पतोहिया नीको होतिन, जैसे कि हमार ई वाली पतोहिया या छोटकी पतोहिया। राम जाने इतना तो हम अपने पसंद का पतोह नाई पाए रहन नीक, इतना संस्कारी बाटे हमारे लव मैरिज वाली पतोहिया। हाँ, हमारे बेटवा पसंद, अरे हमरे बेटवा पसंद हो, हाँ। हम अपने लव मैरिज वाले पतोहिया से बहुत खुश हई, बहुत खुश हई, हाँ। सासू अम्मा क्या सोचने लगी हो? लो खा लीजिए खाना, नहीं ठंडा हो जाएगा। हाँ, हाँ, लाओ पतोहिया, लाओ खाई ली। क्या हुआ अम्मा जी, खराब बना है क्या खाना? अच्छा नहीं लगा? दूसरा बना कर लाऊं क्या? अरे नहीं, नहीं पतोहिया, बहुते नीक बना बाटे, बहुते नीक, हाँ। अस खाना तो राम जाने हमहू नहीं बनाए पातिन, राम जाने पतोहिया, तोहरे हाथे में तो अन्नपूर्णा जी है ना। ए अम्मा, भौजी के मुँह दिखैया नहीं देबू? अरे गुठला बहिनी, तोहरे बापक भेजे है लेवे का दुल्हन कन्या कवा, हाँ? अरे बनवारी कम्मा, हम आऊ गए ना। आइयो तो ला दिया। चलो मैं भी तो देखूं, मेरी देरानी को मुझसे ज्यादा मानते हैं ये लोग। मेरी देरानी बड़ी चालबाज है, आते ही मेरे घर वालों को अपने तरफ कर ली। देखती हूँ क्या निकलता है गिफ्ट में, मुझे तो कभी ऐसा गिफ्ट दिए नहीं ये लोग। हेलो दुल्हन, तोहर नेकवा, हाँ, जन पहली रसोई बनाए खियाऊ हमरे लोग के, और तोहर मुँह दिखाई हमरे तरफ से, बुढ़ऊ की तरफ से। हेलो। हाय रे मोरी मैया, ओ देखो बूढ़ा को, मुझे तो कभी नहीं दी सोने का हार और काने में के, हाँ? ऐसे मेरी देरानी को दे रही है सोने का हार और काने में के, ये दोनों लोग मुझे तो कभी नहीं दिए। हेलो दुल्हन, शर्माओ ना, हेलो, इता रही हो। कस बा दुल्हन, नीक बा ना? हाँ मम्मी जी, बहुत अच्छा है, बहुत ही ज्यादा अच्छा है ये। एका हाथ लगाए कोशिश भी ना करू, ठीक बाटे? ई सिर्फ हमार है, हमार। और हाँ, हम बड़ी बहू है ई घर के, हाँ, तो पहला हक हमार हुआ बाटे, हाँ, ये हमें मिलक चाही, तुम्हें नहीं, हाँ। और सासू अम्मा जी, आप मेरे साथ कैसे एक अक्खी कह सकती हैं? उसको तो हार दे रही है सोने को, मुझको नहीं दी कभी। हाथ है ना मोटका दुल्हन, चुप्पे चाप ना छोटका दुल्हन के हार दियो, हार दियो छोटका दुल्हन के, तब तोहार कौनो हक नाई हो, ठीक बाटे? तोहसे कह रहन, पहली रसोई बनाए के हमें लोग के खियाओ, हलवा हलवा कौनो चीज है, तू बना खिया रहू। हमारे छोटका दुल्हन इतनी अच्छी, इतना संस्कारी बाटे, हमारे पैरवा हमार औरत अपने ससुर के पैर दबावत है राते सोए से पहिले, हाँ, अपने ननद का बार मूड़ कुल बान्हत है, हाँ, जौन कमी रहत है उ दियत है, हाँ, एकदम बहिन के तरह ख्याल रखत है। आ हमरे लोग के एकदम बहू जैसे हमरे लोग के चाही जैसे बहू ना, एकदम वैसे बहू बाटे हमार छोटका दुलहिन। चुप्पे चाप हार दिया तू कि नाई दिया तू? नाई दे सासू अम्मा, नाई देब, हाँ, ई हमार हो, हमार, तू सिर्फ हमार हक हो, हाँ, सिर्फ इस घर के बड़ी बहू के हक हो, हाँ, तो हम आपन हक कहू के नाई दे सकते ना। ये मोटकी, बहुत ज्यादा होइ जात बाटे तोरा बा। चल दे छोटकी दुलहिन के हरवा। नाई देब, हम नाई देब बनवारी जी, नाई देब, हाँ, हमरे सतवा अम्मा और बाऊ हमरे सतवा सिर्फ एक दक्की करत है, हाँ, अपने छोटका दुलहिन के हार दियत है, हमें दियबे नाई करे ना। का करू है जो तूने दिया? छोटका दुलहिन जब से आए है ना, तब से पूरा घर सहेज के रखे है ना। अरे तू भले बियाह कइके आए हो ना, भले छोटका दुलहिन कोर्ट मैरिज कइके आए है ना, लेकिन एकदम जैसा लागत है कि देवी आइ गई अपने घर है, यहाँ एकदम अन्नपूर्णा देवी आइ गई है ना। तू कब बना खियाए हो हमरे मम्मी पापा के, जौन कहत हो सोने क हार हक जमाए आइ गया हो? देत हो कि नाई छोटकी दुलहिन के? हम नाई देब, नाई देब, नाई देब, नाई देब, एक बात सुन लिया तू, हाँ। हमें माफ कइ दे, माफ कइ दे ससुर जी, सास जी, ननद जी, देरानी जी, बनवारी जी, माफ कइ दे, माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई दादा, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। अब कब्बो, कब्बो ई में नाई करब, अपने घर परिवार में हमेशा खुशी खुशी रहब, हमेशा खाना बनाइब, सुबह उठब, झाड़ू पोछा कुल करब, कुल अपने खेत, अपने घर के ख्याल रखब दादा, माफ कइ दे। माफ कइ दिया। ठीक है जेठानी जी, जो आपके इतना सबक मिल गया है, तो कौनो बात नहीं, आपका माफ कइ दी ना, अब रो ना, हाँ। देख ला मोटका, देख ला, हाँ, एकरे बारे में तू कितना गलत सोचत रहू, हाँ, और देखो कितनी अच्छी देवरान पाए हो तू, ऐसे देवरान पैबू कहूँ, हाँ, खोजबू चिराग लेके तब ना पैबू ऐसे देवरान तू, हाँ। जौन तू ये सी देख देख जरत रहू एकरे ऊपर, हाँ। बनवारी जी, हमसे बहुत बड़ी गलती होत रहा दादा, लेकिन अब हम अपन गलती सुधारब, सुधारब अपन गलती।